के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। हमरे ससुर जी के बाग बगैचा, हमरे ससुर जी के बाग बगैचा, मलिया लगे 10-12, सजन तनी धीरे पुकारा। मलिया लगे 10-12, सजन तनी धीरे पुकारा। कुइयाँ के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। हमरे ससुर जी के दारा इनारा, हमरे ससुर जी के दारा इनारा, कहरा लाग 10-12, सजन तनी धीरे पुकारा। कहरा लाग 10-12, सजन तनी धीरे पुकारा। कहरा लाग 10-12, सजन तनी धीरे पुकारा। कुइयाँ के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कुइयाँ के पानी बड़ा खारा, सजन तनी धीरे पुकारा। कितना मजा आवत है ना, कितना मस्ती लागत है। बढ़िया से कूलर मा उलरे से कितना मजा आवत है। हे भगवान, मना कहत है कि का करी, नींदिये नहीं टूटत है, इतना नींद लागत है, इतना नींद लागत है कि का बताई, एकदम ठंडा ठंडा एहसास होत है। गर्मी में ठंडी का एहसास, कूलर हो साथ। पंखा और कूलर के तो लागत है हवइये नहीं जान परत है। एसी के आगे तो कुल फेल है, फेल। एकदम ऐसे लागत है जैसे जाड़ा के दिन आइ गए है। एकदम मस्त मजा आवत है। देही में एक्को पसीना नहीं चबदा है। फुर्र फुर्र हवैया आवत है। ऐसे लागत जैसे शिमला मनाली में सोइत है। दखिनहा जिज्जी। अरे, हमार तो केहू से बतुआही के नाहीं मन कहत है। मना कहत है कि खूब ठंडी ठंडी हवा के एहसास करी हम। अरे दादा, बहिरे निकल जाए तो झौंस उठे, इतना चिर्रासन घाम दइउ किहे हैं कि धान वान कुल एकदम झुरान चला जात है। तिनचो पानी नाहीं बरसत है। अरे बाप रे, केतना मजा आवत है एमा हम दादा। ई मशीनिया हमें बहुत नीक लागत है। मना कहत है मशीनिया खोल के ओकरे अंदरवा हाली बैठी रही। अरे जा रे दखिनहा, अंदरवा ना हाली के बैठ जाई, नाहीं बूढ़ा तोर हड्डिया के चूरमा बनाए रही हैं। चलो, हमरे तो बड़ी नींद लागत है। चलन सोवे बहिनी, अब हमसे ना बतुआओ। दादा, का जाने के जात है इनसे बतुआए। अब हो चलन सोवे, हमरे बड़ी हो गई लागत है दादा। दादा दुइनो जनी सोए गए ना, अब हमहू चली सोए जाई। हाय रे दादा, ये हम तीनों मिलिन का देखो, ये मोटकी देखो। हाय रे दादा, सलोनी के पापा, बड़ा नीक लागत है। ऐसा लागत है कुलूर मलारी चली गए हैं हम हनीमून मनावे। या माँ, देखत हू, देखत हू भौजाई लोग का, कैसे चैन चैन सोए हैं तोरे कमरा में। ये एसी का हवा खात हिन। या माँ, रोक ना पौतियो, जा उठावा ही, कहाँ वल्लभ हो, हमरे आँखी में नींद लागी है। देखत हू ललका, देखत हू, कुलूर मलारी चली गई ना, हनीमून मनावे है। भतार काटाऊ नहीं कहे। चल के पहले मोटकी शुरुआत करी थे, ई गैंग के हेड मोटकिन रहा थी। मोटकी, ए मोटकी, भैंसिया, भैंसिया रे, उठबे कि नहीं? रुकी रहा, ये हमें मोटको भैंसिया कही ना, ना, अब्बा इन्हें दिखाई था, अब्बा। अरे बुरे राम रे। अरे मोरी माई रे, करिहवा टूट गए, मोटकी भैंसिया हमें रतिया डारिस रे। आओ चंपा चमेलिया, उठा अम्मा, उठो। तोहरे लोग टेंशन ना लियो, अब्बे इन्हें भगाई थी दरिद्दरे घर के बिटिया ही है। ये दखिनहिया, उठ, उठ, उठ दखिनहिया, उठ। उठवे लतवे लतवा कनियाए जाब। केहसे पूछ के, केहसे पूछ के तू सोयू? उठाओ, उठाओ, गोरहर का उठाओ, गोरहर का मारो भतारा काटो का। आ ये मोटका, मोटका लेके आए हैं, उन्हें तम बताई था। हे ललका, हे ललका, उठो, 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 बुढ़ाई गइन। आवे दियो जीजी, बुढ़ंचक, बुढ़ंचक और कौन काम है सब तियार। ए मुँह से वह मुँह डोलिहैं, करे धरे कुछ है नहीं, वन्हा उनके बिटियन का। चुपाई मती, बूढ़ा यहीं खड़ी हइन। जाए देतू जीजी, सोए देतू, तुहूँ औरो हमें कचुआए हैं। ए गोरहर को भतारा काटा, उठी जाओ। हाँ? सासू अम्मा तू? हाँ, हम। जिंदगी में एसी देखी है जौन आया तीनों जनी सोयू है। केहसे पूछ के, केहसे पूछ के आयु? उठो तो, हाली हाली भगो तो। हे मोटकी, हे भैंसिया, उठ, उठ, उठ। का हो बूढ़ा, काहे कचवाए, सोवे नाई देत हूँ? पहले तू ये बताओ कि कहिस तोरे लोग का हमरे कमरा में आए के सोवे का? कैसे एक सोई रही हो, बताओ? अच्छा, ई बताओ बूढ़ा, का हमरे लोगन मनई नाई हन? हमें लोग के गर्मी नाई लागत? हमरे लोग के कमरा में एक ठो डुक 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 पंखा चलत है, का हमरे लोग के गर्मी नाई लागेला? आइके सोई गन तो का भवा? का मने हमरे लोग के गर्मी नाई लागत है? हमरे लोग के मर्दन के कमाई धरत हियो, आ हमरे लोग के कमरा में नाई तू होगत कि एक ठो एसी लगा दी, तीनों जने एक कमरा में सोई जावा जाई। ये लिया, इनसे बतवाओ, लागत है कतरा ज्ञान दहेज ले ले आए हैं। इनके कमरा में एसी ना बा, फैसी लगा दिया। आ ये बोला थी ने, जेकर मर्द दिहाड़ी कइके 300-400 रुपया रोज कमात है, ये बोला थी ने, नहीं एसी चाहिए। मांग लियो अपने घर वालन से एसी, अपने माई दादा के लगे लगाओ फोन, दे दिया माई दादा, जेकर माई दादा दे दिया, आपन तीनों जनी इकट्ठे ओलरी हुई एसी लगाए लगाए। भिखमंगन के घर के बिटिया, चलो भागो तो हमरे कमरा से। चल रे ललकी, चल। अम्मा, ई गरीबे घर के बिटियन है, इनके माई दादा एसी न देखे, ये तू एसी मांग करत हियो। हे चंपा, ऐसे ना कहाओ, जानी कि ना गरीबन का बड़ा दिल हुअत है, अपना भले ना खइहैं, अपन झोपड़िए बेच के एसी दे दीहैं। ज्यादा तू बोलो ना, जैसे लागत है तू बड़ा एसी पाए रही हो। काल ही काल एसी लगवाई, देख लियो तू। अच्छा ठीक है, जाओ, काल देखा जाई। हाँ, हाँ भौजी, काल हमहू के एसी देखाई दू, तार एसी कौन मेर है। बड़ा मजा आया अम्मा, जैसे तू कुकुर भगाए उधर दुराई का। चलो अब सोवा जाए, एसी लागत है 10-20 रुपया का आवत है, 40,000 रुपया की एसी हुए, तीनों बेटवा हमें कमाई दियत है, अबे माई एसी नहीं कूलर लगवाए लिए हैं। वह तो अम्मा रोज रोज पहुंची रहत रहीन, अच्छा बा फटकार दीवा बनाई है, चलो सोवा जाए। बड़की जीजी, तुहें कुल में नाई कहा के रहा है, बड़की जीजी, जौन अपने लोग का औकात है, तौने विधि रहा जाई, है नहीं तो जाए दियो, कह दियो, कह दियो, जो गलती से मुँह से निकल गए, जानियो कि नहीं, तू परेशान न हुई, अपने लोग यही अंगना में बिछाए के मुहारे दुआरे पेड़े पारो के सहारा लेके अपने लोग जी लेवा जाई। बड़की जीजी, कितनी गर्मी लागत है, का अपने पचन मनई ना हुई? वही बूढ़ा एक कोने वलारे देती न अपने लोग का। यस तस बात नाई है, अब काहे काल एसी लागी तो लागी। ई मोटका जिज्जी जबान है, ठीक है, जबान से पलटब ना। तोहे दुइ जनी चिंता ना करियो, काल से अपने लोग एसी और कूलर दोनों में सोवा जाई, जानियो कि नहीं? तोहरे लोग चुपाई मारे रहो और जैसे हम कहाबी तैसे करियो। अब देखियो काल का हुअत है, हुअते सबेर एसी ना लायन तो हमरो नाम मोटका जिज्जी नाई। जौन माई बिटियो हसीन है, इनके लोग के खीस ना निकालेन तो कहेउ का? हे जीजी, का करबू, कैसे लेबू एसी? हमने पचन के लगे तो पैसवो नाई है इतना, और मर्दू लोग भी अम्मा के अकाउंट में पैसा डारत है। बस चुपचाप तोहरे लोग जैसन जैसन हम कहब तैसन तैसन किहू। यह जुन सो सबेरे देखियो का करा जात है। ठीक है जीजी, तब सबेरे देखा जाई। चलो यहीं सोई जावा जाए, चटाई ले आई बिछाई के।